ए भइया बहिनी लोगन, वीडियो शुरू होए से पहिले इस चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिया जाए। और भइया, वीडियो ना के नीचवा ऐसे लाल लाल बटन होए, बस ओका दबाए के करिया कइ दिया जाए। और ओकरे बाद मा ऐसे ऊपर वाली घंटियो दबाए दिया जाए। अरे पड़ाइन चाची, गोड़ लागी चाची। और बतावा चाची, जियरा के हाल चाल? अरे टिनकू के मम्मी, कहिया तू बम्बई से आइ गई हो बहिनी? जा हो बहिनी, नाई कहियो कि चली चाची वाची से तनी भेंट अकबर के आई। अरे चाची, आजे तो आया हूँ। अरे आजे 9 बजे वाली गड़िया से उतरन। अरे चाची, ट्रेनिया में बैठे एकदम जियरा उबियाए रहा। यस भीड़, यस भीड़, वही गड़िया में यस दह कच्चर, यस दह कच्चर। अरे चाची, काव कही तुमसे, हमार देहिया वहिया सब टूटत बा। अरे चाची, उ सब छोड़ा, और बतावा, बाल बच्चे पशु प्राणी सब मजे में हैं कि नाई? सब ठीक बा हो बहिनी, जैसे बीत बिताए जाए, सब ठीक है। और हो टिनकू के मम्मी, बम्बई से आयु त लड्डू, बतासा, टाफी, बिस्कुट सब त लाइन होबू ना? अरे बहिनी, नाई कहू कि चली चाची वाची को तिनची खवाए पियाए दी। जा चाची, तुहू जवन बात कहियो, सब धरा है चाची। हमरे बूढ़ा जवन है, वनसे हम कहें कि हे अम्मा, वही बड़के झोरवा में मिठाई बा, बिस्कुट बा, लाई बा, और जवन कुछ बा अपन जाए के अड़ोस पड़ोस में बाँट दिया। हाँ चाची, अब तुही बतावा, बड़ी बड़कवा तो वनही हुए, एतना तो उनका करइन के चाही। लेकिन चाची, अबहीं ले वो केहू का कुछ दिहे लेहे नाय हैं, जानी चाची। अरे मारा बहिनी, तोहार बूढ़ा जवन है, वनसे तो कुछ कहइन लायक नाय बा बहिनी। एक दिन जानू बहिनी, वही घसीटू काका के खेतवा में भेटानी रही। अब बहिनी, हमहू पूछ परे कि का हो जीजी, टिनकू के मम्मी कहिया ले अइहें वइहें बम्बई से? अरे, अउती गाँव देश, तिनची गाँव देश के हवा बयार लागत, और सबसे मेल भेंट कइ लेती। हमेशा तो बहरवे रहत ही, कभो गउँवा में आके रहा करें। अरे बहिनी, तोहार बूढ़ा जवन है, एतना तो कहते, वही तो हमरे ऊपर सतुआ पिसान लेके चढ़ी गई। आई कहै लागी बहिनी कि हम का जानी कि कहिया ले अइहें, कहिया ले नाई है। अरे फोन वोन लगाए लिया, पूछ लिया, अपने जियरा के हाल चाल बतियाए लिया। अरे बहिनी, बूढ़ा तोहार यही शंका में मरी जात ही कि ऐसा ना हुए हमरे पतोहिया का सिखाए पढ़ाए दिए। अरे बहिनी, ऐसे हैं तोहार बूढ़ा। अरे जा चाची, वही ऐसे हैं, वही तो पतोहियन के पीछे भल परेशान रहत ही। ऐ जानी चाची, बूढ़ा हमार हमेशा पतोहियन के पीछे नजर गड़ाए रहत ही कि हमार पतोहिया कहाँ आती हैं, कहाँ जावती हैं, कैसे बतियावती हैं, बराबर जानकारी रखत ही मैं। और जानी चाची, उनके बिटियन चाहे जवन करें, उनका नाय देखात। आखिर चाची तू ही बतावा, बिहान का दूसरे के घरे जाए के बा, आ घरे के चौका बर्तन नीक सहूर संस्कार ना सीखे रहिहें, त केके जग हँसाई होए? लेकिन चाची, काव कही चाची, तुमसे काव बतौबे हम करी, वनका कुछू नाय जनात, तो का करबू? कहाँ तक बताई हो काकी इनके बिटियन के करतूत? न इनके बिटियन के घर के कामे काजे में मन लागे, न इनके बिटियन के पढ़े लिखे में मन लागे, न इनके बिटिया कुछ सहूर ढंग सीखे में मन लागे। बस काव कही चाची, वही फैशन, वही फैशन, वही मोबाइल लेके, वही गाना बजाना, वही डांस। काव कही चाची, यही से जानी चाची, हमहू ज्यादा कुछु नाय बोलित कि बूढ़ा हमार यही कहिए कि हमरे बिटियवन के हैमस करती हैं। हाँ हो बहिनी, अरे बहिनी, काव कहती है, जमानवा वैसे बा हो बहिनी, नीक समझावा तो बेकार लागत है। आजकल के बिटियन का कुछु कहे सुने लायक नाय बा हो बहिनी। हाँ चाची, का तुमसे कहबे करी, ये सब जवन ढंग बा, जवन सहूर बा इनके सबके, इनके सबका कुछु सिखावा, कुछु पढ़ावा, कुछु बतावा, तो यस बुरा लागत है, यस बुरा लागत है। जैसे यस लागत है कि हम इनके सबके दुश्मन होई, कि हम कुछु सिखाउब तो अच्छा ना होए इनके सबके त्याई। अरे बहिनी, काव कहती है? जाए दिया बहिनी, जिन कहा करा, जिन कहा करा कुछु। जब बेकारे लागत है तो का करबू? अरे अच्छा ढंग सहूर सीख लेती तो जहाँ जाती तहाँ नाव न होते। अरे जो जइहें दूसरे के घरे, आ जब अपने ऊपर परे और बुढ़िया रौब देखाए, तब समझ में आए इनके सबके कि ससुरारी के रहब कैसे होत है। ए तो जानिउ बहिनी, त जनतू नाय, त भाग भाग इहे लुगा लत्ता लइ लइहीं नैहरे मा, छौनी छइहे। अब ओका तोहरे बूढ़ा का नाय जनात, नाय समझौती कि बहिनी हो, ए बिटिया हो, जवन भौजाई सिखावे, ओका सिखा, अच्छे से रहा। अरे हाँ चाची, सही कहत बाटू, यही से जानी चाची, हमहू ज्यादा मतलब से मतलब नाय रखित। जतना बताई थी, समझाई थी, जतना समझा थी, उतने हमहू समझाई थी, नहीं तो हमहू अपन छोड़ छाड़ दी थी। जा, जैसे करत जाबू, वैसे भरत जाबू। आई बहिनी, जिनी कहा बहिनी, तोहरे घर के तो दशा बड़ी बा खराब। जानियो बहिनी, आई परुइया जब तू चली गई हो बम्बई, जानियो, तोहरे जाते तो बहिनी तोहरे घर में जवन कचरबा मचा। अरे बहिनी, ऊ मारा मारी, ऊ मार पिटौवल, ऊ गारी गरौजा, ऊ कहे हम न बनाउब, ऊ कहे हम न सैतब। आ तोहारी माई बहिनी, दुइनौ का ले झोटियाउब, ले झोटियाउब, ले मारब, लेकिन बहिनी, कौनो टस से मस नाई होती। अरे चाची, काव कही चाची तुमसे? अरे केहू के डर लाज हइये ना बा, तो काव करबे करिहे। अरे बुढ़ऊ तो दिन भर वही मड़इन पे रहत है, वही टिबुल रखावत है, और घरे आवत है तो डर के मारा जवन अपन देखत सुनत जाथिन, दौड़ दौड़ करे लागत ही। और जैसे में जात है टिबुल पे, तैसे तो चाची कुली अपने मन के, जहाँ पइहें अइहें, जहाँ पइहें जइहें, जवन मन कहे करिहें, न मन कहे ना करिहें। और बूढ़क तो डरात ही, बूढ़क तो तंचो डराबे नाई करती एक्को। और चाची, का डराए, जब ये कौनो डांट फटकार लगौबे नाई करती, कुछु नीक बेकार समझौबे नाई करती, त का मनिहे? अरे बहिनी, जिनी कहा, आई हमहू तोहरे बूढ़ा से एक दिन बतियावत रहन, ए हम समझायन उनका कि देखा जिज्जी, बिटिये दूसरे घरे जाए के बा उनका, त तिनची समझाए बुझाए के राखा करा, कहूँ ढेर आवे जाए न दिया करा, तनी सहूर संस्कार कुछ सिखावा इनके सबका। अरे चाची, तब तो मैं तोहार खूब खबर लिहे होइहें, कहे होइहें चली यहाँ हमका समझावे, अपने घर के पहिले देखे, तब आए के हमें समझावे। काव कही बहिनी, काव कहबे करी तुमसे। अरे, हम इनका नीके ताई समझावत रहन, लेकिन वही तो मारी हमार इज्जत पानी सब धोए दिही। कहे लागी बहिनी, तोहार बिटिया का बहुत नीक है, अरे बहुत सहूर संस्कार वाली है। का हमरे बिटिया से तोहार बिटिया बड़ी करतबी है? अब बहिनी बतावा, नीके समझावा तो बुरा लागत है। ऐ जिन कहा चाची, मैं तो ऐसे कहबे करिहे, वैसे डंका पीटा करत ही कि हमार बिटिया वन्हे तो कुल संभारे हैं, वन्हे सब तो सिरजे हैं कुल, वन्हे सब तो कुल करत ही। अच्छा हो बहिनी, चला अब चला जाए, बड़ी देर होइ गई बतियात। हाँ चाची, चला अब चली, नहीं तो हमार बूढ़ा जवन यही लखतिन होइहें कि कहूँ ऐसा न हुए कि हमरे बुराई बतियात हुए। हाँ बहिनी, चला अब हमहू दुई खेप गोबर भरे ही, जाई भिटहरवा में कुरे आई, तो अपन नहाई खाई। हाँ चाची, चला चाची, अब चला नहावा खावा जाए, और जब फिर कहियो मिला जाए, तो फिर अपने जेरा के हाल चाल सुख दुख बतियावा जाए। जात जात भैया बहिनी, वीडियो का लाइक और शेयर जरूर कर दिया जाए, और हमरे यही नौकी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए भैया, ताकि आप सबका बहुत बढ़िया बढ़िया मजेदार कॉमेडी वीडियो देखे का मिला करे।